मार लिए। बताओ, कै दिन मछली मार के ले गए हैं? ए, बच्ची कसम खाते, चाची हमार। हमारे बेटा का हमारे कसम खाते हैं। अरे कसम, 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 चाची। कसम, हमारे बेटा। रतिया में आवेला हमके ना ओंघाई जगावेला गजरी बलमा। अरे यार, इ त मछरी यहीं मिल गई। और नदी में 5-6 दिन से हम फेंकत है सरवा कवा कटिया, एक मछरी ना फंसत है। और ये गड़हा में सरवा कवा एकदम लाइन लगी है, पच्चीसों मछरी दिखात हैं। अब मछरी आज यहीं मारब, कौनो दिखात त ना है। देख ली भाई, नहीं सारे कौनो आ जाई, केउ ना आइबा। अब धीरे से भाई कटिया उतारे, अब मस्त मछरी आज फंसाई। आज मेहरारू हमार कहे, आज लइके आए हैं रजऊ एकदम जवन जवन मछरी सधरी एकदम न, बहुत मजा आई जाए भाई, जूस पानी आज खवाए। नदी में सरवा आज 5-6 दिन से फंसावत फंसावत न जीव उबियाई सरवा। कम से कम 2-3 किलो आटा सरवा हम फेंक देहे, एक मछरी ना, यह देखे एक नंबर। आज का किलो फंस गया है। आवा, आवा, आवा जा। आवा, एक आध दू जने अगर आई जब बड़वार तो हमार काम होइ जाए। अरे यार, ही तो बड़ी चौचक मछरी बा यार। कौनो सारे आवे न भाई। अरे बाप रे, फंसावत है। अरे यार। बस, बस, बहुत सही, बहुत सही। क्या था? अरे यार, ना फंसी हो। ए सरवा यार, किस्मत खराब बा का? इतना बढ़िया मौका मिला हो, इनहू यही में धोखा देत हैं। जा। बस सरवा यार, किस्मत है एकदम गड़बड़ बा हमार। बस। जय भगवान की, आज जा तू खे, आज जा, आज जा बस। कौनो देखात त ना है सारे। भगवान एक आध घंटा की वहू ना आवत, तब कम से कम 5-7 ठे फंसाए लेई। अरे मारला मछरी हो, मारला मछरी, मारला मछरी हो, मारला मछरी, सझवाला हो जाई जूस पानी। मारला मछरी, मारला मछरी। क्या करते हो? का बच्ची, ये मछरी हन का मन? हाँ, ना देखा तो का? अरे राजू, वो चेक कर, देखत है, चेक करत रहे तनी से। देखत है, कटिया लगई है। कटिया ना हो, ऐसे रस्सी फेंके है, देखत है। रस्सी दुका देखी हम, मम्मी चाची बुला के आवे। हे मम्मी, हे मम्मी, मम्मी। का रे? वह देख निकल हुआ, एक जनी और मछली मारत है अपने पोखरा में। के रे? मोट के। मोट? अरे हो देखा, अरे ई कहाँ, कहाँ कर घर दुआर, रुक बतावत ही ने। ई मोटका के देखा ले। सब देख दा हमने, छोड़ाई दी भाई, हम छोड़ाई। फटाका छोड़ाई, बाप रे बाप। छोड़ाई भाई, चली निकल चली। बहुत सही भाई। ई का करत है तू? का चाची? का करत है? चाची कुछ ना, ये चेक करत रहे तनी से। चेक करत है, जियावला नदी मार मार तू काला काटिया देवे, खटंडा लिया दे, तेरे मार बता। चाची कटिया ना, वो कटिया ना चाची, देखा, देखा, कटिया ना। देख लेवे दे कटिया चाची, ना। भगवान चाची कटिया ना है, मन रस्सी चाची, वो चेक करत तनी से जानू। तनी हम देख लेवे दा। आय हो माई, ये तो कुल मछरिया मार ले गल मोटका। चाची सुना, पहले एक दे दे चाची, जान तू। चाची तो हम सही बताई दी, हमार मेहरारू आज कम से कम 20 दिन से कहत मछरी भी दे चाची ने। हाँ। और नदी में चाची हम फंसावत रहे, आज 5-6 दिन से एको मछरी ना फंसत रही। अच्छा, मतलब नदी में गला ना फंसौला, तू नदी से ला देख के यहाँ गड़हा में ललचिया गिला। चाची चार पाँच ठे देखे बड़ी बड़ी रही, हमार मन करे। मतलब मार तो हमार दोनों परानी के जूस पानी बन जाए। चाची का आँखें मार लेवे तू ठे। तोहरे समझ में कुछ आवत है? ओके आज 4-6 महीना से नदी में से मार मार हमने रखावत है। आ गोड़ सरियात। आ तू चल देला वहाँ मछरी मारा बे पूछे जाचे। चाची गलती होइ गया हो, अब न मारब, अच्छे जाए दा हमें। कैसे पूछा तू? तू ना जाला कठिन दरिया घर हा तो क्यों निसरी तो पकड़ी तो का करी तो हम मारी छोड़ी। चाची हम सोचे थे एक आँखें फंसी जते तो हम चलाए का होई तो फंसी ना चाची, लेट होइ गया मैं ही मारा। मतलब तो हमारा में लेट हो गया, इतना तोहार मन बढ़ गया ला। चाची जान तू ऐसे अब क्यों गढ़ा जियाला तो जब मतलब लग के आवा तो सदा गढ़ा में से मार ले। मोर चाची हम जान ना रे गलती होइ गया, अब ना मारब, कभो ना मारब अब। एके जानत है, ओके 5 किलो रोज आटा पीस के नवाला पिसाए के किसान के। चाची गलती होइ गया, अब ज्यादा मच्छर को कटत हन, चाची छोड़ दा हम। भले काटत हन मच्छर, मच्छर तो हम ही तो मारी थी। अब इनके समझ में नहीं आई, लखत लखत चल देना तो गढ़ावा मछरी मारे, बाप रे बाप। ए भंडुआ, आय? ई लागत रोज परचर है मोटका रे। ना है चाची, रोज ना है हमार चाची। चाची, हम पहली बार, भगवान जाने, हम का रे, मछरिया तो मारे दुइया तीन ठे मुड़ी एकरे लौकत है। हाँ, गिन ले, नहीं सही, सही, नहीं मार लिए। बताओ, कै दिन मछरी मार के ले गए हैं? ए बच्ची, कसम खाते चाची, चाची, हमार। हमारे बेटा हमारे कसम खाते हैं। अरे कसम, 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 चाची। कसम, हमारे बेटा कसम खाई ले, कसम खाई ले। सुना चाची, हम भगवान जाने चाची, हम पहली बार आए तो मारा मत चाची हमें। तो मछरी कसम खाई देता, चाची। हमारे बेटा कसम खाता। चाची, ऐसन मत कर चाची, अब गलती कर दे, मेहरारू करे तब हम मारे आए ना, मारे ना आए तो हाँ, मेहरारू करे तो घर में डाका पड़े तो डाका पड़ जावा। अरे चाची, गलती हो चाची, चाची, चलो, मोर जल्दी, भाग, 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 जल्दी, भाग, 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 भाग। चाची, छोड़ दे। गुजरा का अंडा भरे खा मारा, मैं हाथ मुँह दूँ देबे का कनपटी में। भाग से नहीं थे। नहीं भागा, का करे? चला भागा, हेल्थ से मछली मार, मार। तब खींच के ले चला, मार के मार। चला, चाची, बस सुने, समझा चाची, देखा गलती हो गया अब। तू देखा, कुल मछली मार, मार लेला, काट बचल। हाँ, तो ही पहले बतावा थी, मोटका बहुत बहाना चाची, कराला। चाची, सुना पहले। भाग, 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 भाग। तो सर छोड़ नहीं मारा भाई, हाथ मुँह दूँ देबे, हाँ, मछली मारला तू। भाग से नहीं थे। नहीं मल्ला, चाचा मल्ला, देखी। छोड़, तै छोड़, रुक, तै मार भगाई पहले, हाँ, तै देख, मछली गिन तै। चाची, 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 अब जा, अब ना आए, चाची, जा। भाग, जो, भाग, जो, भाग, भाग। मोटर जा दे। जा, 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 जा। मछरी चक्कर में भाई ने मेहरारू जवन ह, मरवाए देहेस। सार भाटा भरे के रहा, देख लेहेस सरवा को, अब बता दे अपने माई से सरवा को। सरवा को दिमाग खराब हो गया राजू। चल थी सारे के। ए, ए, हम मछरिया कहाँ चुरैला? का रे? मछरिया कहाँ चुरैला? जरा का पेटी भरे खा, घरे पकड़ ला, कागज पकड़ ले रहा है। कहाँ चुराए मछरी रे? ना ले लिया है। कहाँ ले है मछरी देख? कब्बे से मारत रहला तू। यहाँ आओ। नहीं। यहाँ आओ, घरे, घर पाए पकड़ ले रहा ढेर का। हाँ, तब का मल्ले आ रहा था हमार मछरी, तब न बोलब। भागा बुजरा के, भाग दी बाबा। हाँ, बा, मम्मी फिर से बोला लिया, दोनों में बोला। मम्मी बोला लिया, बुजरा के, जा। ओ साल में ते, घर भाग। हाँ, ठीक। घर भाग, घर भाग। ये ले तो हम अपने मम्मी से ले, तोरे चपहर दे बल, नदी फाड़ी के। तोरे जेलिंग करवा दिए। जो सारे घर भाग। हम जाते नहीं। बुजरा के मारा भाग देबा, भाग जो। आज बोलबा, मम्मी के बुलाइए। हाँ, सुन नहीं ना, जवन कटिया मारा, मैं गणिया बिजली कटियो तोहरे। बा, मम्मी बुला के ले आए, जो भाग सारे, भाग। बोलबा आई। पाछे भाग जो। अपनी मम्मी। भाग, भाग। ए, ये ने, मारा। क्या नहीं ते, मारा, मारा करथन ससुर नहीं ते।